जाना है मेलवन के बीचे, बलम कोई फोटो न खींचे हो। खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे। खड़े रहियो मेरे पीछे, बलम कोई फोटो न खींचे। अरे हमारे जिज्जी, जाने भगवान, आज हम बहुत खुश हई हमारे जिज्जी हो। शिवरात्रि के मेला देखे चलत हई हमारे जिज्जी हो, तोहरे कारण तो जाए के मिलत बाटे। नाहीं तो हमारे जिज्जी, हमरे सोलनिया के पप्पा मिनहा करत रहे, कहत रहे, "नाहीं मेला ठेले नाहीं जाए के बाटे, हम नाहीं है तो अकेले कैसे जाबू है, जायू ना है?" कहे, "नाहीं हो हमरे सोलनिया के पप्पा, हमार बड़की जिज्जी अभिन तो हइये हैं दादा, हैं? मने बड़की जिज्जी हैं तो कौन चीज के डर बा, सलोनी के पप्पा हुआ।" तब जाके मानिन है बड़की जिज्जी हो हमरे सलोनी के पप्पा। हाँ बड़की जिज्जी, हमरे कलुआ के पप्पा राम जाने एकदम सक्कहा बाटिन। हाँ, वो तो बार बार फोनवा करेन कि जाए ना मेला देखे, जाए ना मेला देखे। हम कहन, "अब्बे कलुआ के पप्पा, बार बार फोन करबो ना, अब्बे देब फोनवा पटक।" हाँ, तब करते रहे जब स्विच ऑफ, स्विच ऑफ बताई। हाँ, गुस्सा बहुत हमें लाग रहा बड़की जिज्जी है, लेकिन बहुत बचाए देन। हाँ, हम कहन कि कहूँ झगड़ा उगड़ा कैले तो जवन जाए वो मिली तो और ना जाए के मिली। हमारे जिज्जी, हमरे कलुआ के बप्पा जान तो काहे मिनहा करत रहे, ई बुढ़िया, ई बुढ़िया जौन बा भतार काटी, हाँ। हमरे जे कलुआ के बप्पा से झूठ फूस लगाए के राम जाने उल्टा सीधा बतुआत है, इहे जो कहा तो बुढ़िया के तो हम ही रही, के तो बुढ़िया रहे भतार काटी, हाँ। हमारे जी बहुत आदत होइ गया बा जिज्जी है बूढ़ा से। तब हमारे जिज्जी कैसो खान कहत कहत हम कहन बड़की जिज्जी जइहें, ललका जिज्जी जइहें, त हमहू चल चलब संघरिया। तब जिज्जी केतना हाथ गोड़ धरत धरत फुसलावत फुसलावत तब माने हैं हमार कलुआ के बप्पा, कहेन ठीक बाटे जा, पैसा फोन पे कई देब, जौन कुछ लिए खोई लाई दई लिहू। अरे जा ललका देखनहा, तोहरे सबके मरद तोहरे सबके रोकतिन, हम अपने मर्दे के रोकी थे। हम जवन कही थे तवन हमरे झिनकुआ के बप्पा करलिन, हाँ, और वैसे ज्यादा कैलिहैं तो जनबे करथिन, हमें मोटकी जिए नाहीं दी, हाँ, तो हमसे बहुत डराथिन हमरे झिनकू के बप्पा, लेकिन हम बहुत प्यारो करी थे अपने बनवारी से, हाँ, लेकिन का करी, कुछ मर्दवन के काबू में रखे के पड़त है ना, नाहीं तो बौरा जाथिन, ज्यादा घूमे टहरे के पावथिन, हाँ। अरे हमारे जिज्जी, तो मेलवा में जाके का का लेबू हमारे जिज्जी, हाँ? हाँ, हमारे जिज्जी, का का खाबू? ललका देखनहा बहिनी, पहिले यहाँ से जाए के जल वल चढ़ाई लेब खूब, हैं? ओकरे बाद झट से आइब, जहाँ गोलगप्पा, चाउमीन, चाट बिकत है, वहीं खड़ी हो जाब, हैं? अरे खाब गोलगप्पा, चाट, चाउमीन, बर्गर, हमार कहत है ललका देखनहा, यस खाब, यस खाब कि पेट फाटक नाहीं डराब। राम जाने अकेले सुनसान बुढ़िया नाई रही त मजक्के से खाए हुए लेब, हाँ, कहाँ रोज मेला ठेला देखे के मिला था। ओकरे बाद चला जी पूरा मेला, पूरा मेला घूमा जाई, हाँ, नजारा देखा जाई मेला का, हाँ, चूड़ी उड़ी, लिपस्टिक उपिस्टिक मन कहे त लै लेवा जाई, इसे तो हइये बाटे हमरे, ऊ लै लेवा जाई हो, पेठा, हाँ, पेठा लै लेवा जाई, जलेबी ले आवा जाई, बुढ़िया खरते, हाँ, लड़कवन खरते और, हाँ, मने ले आवा जाई, जौन नीक नीक दिखी, पहिले जाए परख ली का का बिकात बाटे, का का नाहीं बिकात बाटे। हाँ? हे लोला लाल के नानी लोग, कहाँ जात हो? कहाँ जात इतना सज धज के आए? माई लोग, कहाँ जात है नैन मटक्का लड़ावे? हुआ का दिया गिरे ललकी देखनहियन भतरा काटिन के हुद के देखावत ही पूरा अंगवा अंगवा, हाय रे दादा। अरे मोरी मैया, हमार नकिया कटाए दिहे ने, बहरवा दिहे कहीं है फलाने पतइयन के देखा, फलाने पतइयन के देखा है। चल, चल, हिला के कपड़ा बदल के आ, भतार काटो नहीं के है। झाझर पहिने है, झाझर पहिने है। हाँ, मच्छरदानी पहिने है माई लोग। आइ गयो बुढ़ंचा भतार काटो, आइ गयो बुढ़िया टुढ़िया, हमरे सबके जाए में बाधा डाले, अड़ंगा डाले आइ गयो, हाँ। अरे तोर मुँह देख ली ना, तो हमरे सबके पूरा नाहीं परत, हाँ। बुढ़िया टुढ़िया रे, हाँ। ना जनी काइन कहाँ घूमत रही, आज परगट पर गया, परगट पर गया बुढ़िया। इहे जीव कहत मार कहीं लतिया दी, हाँ। जब देखा तब टोना दिया शुरू करत है, ई बुढ़िया भतार काटी, हाँ। अरे से अपना नाहीं पहिने बाटे लुगा नया जमाना में, ऐसे हमरा सबके नाहीं पहिने दी, हाँ। अरे पहिने का कोई लेबे रे, ना उतारब, इहे पहिन के जाब देखाइब, हाँ, का कोई लेबे, दिखे तो का कोई लेत है। ये जुल्फैया गोरहर का माई नहीं के तोहार बहुत जबान चलत बाटे, हाँ। काल लेब, काल लेब जबानिया हो काई चीज, हाँ। वो लगे तोहार कुल नखड़ा छूट जाई। बूढ़ा तू का बीच में बोलत हुआ, तू का बोलत हुआ? ओकर मर्द चाहे नेट वाला पहनावे, चाहे जस पहनावे, चाहे मच्छरदानी पहनावे, है बूढ़ा, तोहार का जात बाटे, हाँ? अरे तोहरे रहते तो ना क्या सुख से जिंदगी ना जी मिली, हाँ। अरे हमरे सबके नरक बना देहु, नरक और कुछ नहीं बूढ़ा हो। हाँ, तीनों माई लोग, अरे तोहरा सब तो चाहत हो कि हम मर जाई। हाँ, हला, हला, मार डारा, मार के राजपाट ले ले, हला, हला, जोर मन कहे तवन पहिना, घूमा, खा, घूमा, हाँ, यहाँ से बाहर घूमा, कुल वर, टोला पच्छू वर। अरे तोहरे सब अपने आप से नाई बिगड़ी हो, हाँ, अरे कुल हमार बेटउवा दहिजरा पुतवा निभौरे काटा, हाँ, कुल बौरवा हैं तोहरे सबके, हाँ, गोरहर देख देख, हाँ, बलबलवाए दे हैं और कुछ नहीं। का बूढ़ा, का तू चाहत हुआ कि हमरा सबके मर्द हमरा सबके ना माने जाने? या तू का चाहत है बूढ़ा हो? अरे जब नाई मनावे जनावे के रहा ना तो का करे बियाहवा करवाए दी बूढ़ा अपने बेटवन का, हाँ? रख ले हुआ तू घर ही में। हाँ दखिनैया, सही कहत है। अरे ई बुढ़िया चाहत है ना कि हमरे सबके मर्दे हमरे सबके देखे सोझाए ना। अरे हमरे सबके मरतीन, गरियौतीन, गाली गलौज देतीन ना, तो बुढ़िया बुढ़ंची खुश रहत है। उहे करत नाहीं हमरे सबके मर्दे, नाहीं ना तो बुढ़िया हमरे सबके देख देख जरती है। रहि जावा, संझा के तोहरे सबके भतारे लगा फोन करी थे, तब बताए थे कि भैया हो, तोहरे सबके मेहरारू दादा एक टोक बोले पे कौनो बात रोक दी थे ना, ना जाओ या यस ना कर, ई ना खाओ, हाँ, तो जाने भगवान तोहरे सबके मेहरारू हमरे ऊपर टूट पड़ती हैं, एकदम जानलेवा हमला कइ देती हैं, भागी ना तो बची ना रे दादा।